सब्सक्राइब करने के बाद घंटा बजाएं ताकि आप दूसरा अपडेट घंटा भी मिस ना कर पाएं। अपनो दहिनतियो परदेस चला गा, हम ही अटक के मरी फालतू है, दहिनाती कहीं के। का भौजी, ई बतावा, भैया के फोन वोन आए रहन? फोन आवे चाहे जिन आवे, ऊपर परे चला जाए, उनकर फोनवा ऊपर परे चला जाए। अरे, ई का कहती है भौजी? आई आए फोन, भैया वहीं काहे परेशानी है? संतोष करा भौजी, खाना पीना सब कुछ तो तोहें मिलत बा, और का चाहे तोहका? भौजी, हम तनिक जात ही घूमे टहरे, आ तू तनिक गोरू कोयर कबार देख लिहो, ठीक? हाँ, ठीक है भैया, हम देख लेब, तू जा। ठीक है, हम जाते हैं। चली देख लिया अपना लिए। चली तनी सरसैया के खेतवा देखि आई, वैसे भोनुआ के मेहररुआ बा, तनी देखी त जुगाड़ पानी बन जाए तो। सरसैया तो जावी ठीक है बा, देखी तो। देखात बा, जुगाड़ बन जाए, जुगाड़ बन जाए, चली तो। सबके अलुइया बड़ी बड़ी है, हमार पता न कैसे होई गई है। और दुलहिन, का हाल बा? का दुलहिन, बहुत परेशान यहाँ, कौनो दिक्कत बा का? बचवा के फोन वोन आए रहा कि नहीं? अगर आयु रहा कि नाहीं आए रहा, कौनो दिक्कत होए, हमसे बेहिचक कहा, पैसा से, कौड़ी से, खर्चा पानी जवन होए, सब पूरा करब हम। बतावा, हम तो रही है भाई। का बताई दादा, सब दिक्कते तो दिक्कत बा। का तोका बताई? का दिक्कत जिन सहा दुलहिन, हम खर्चा देत ही, कुछ रख ले, बाकी जवन होए हमसे बताऊ ले। नहीं दादा, एका रखा। नहीं, रख ले। नहीं, नहीं, रख रखा। ले, बहुत काम में आए। एका आप रखें। नहीं, एका रख ले। नहीं, नहीं। रख ले। अरे रख ले, हम कहा एका रखा। अच्छा, एका रख ले, रख ले, एका रख ले। और जरूरत पड़े हम बता दे, रख ले। और जरूरत पड़े तो हमका बताऊ। ठीक है दादा। हाँ। ठीक है दुलहिन, हमका बताऊ जैसे भी हो। ठीक है दादा, ठीक। हाँ, ठीक है, बताऊ। चला ठीक है, जाए दा, कम से कम माँ दादा की कमी तो पूरी करिहैं, उन परदेस रहे। चली घास छू लिया, ये गइयन अललात ही हैं। कस भैया? भौजी? हाँ। घर दुआर देखे, हम जाते घास छोले, ठीक है? ठीक है, जा। ठीक। और दुलहिन, का हाल बा? दुलहिन, ठीक ठाक अहू? ठीक है यार दादा, सब। आपन बतावा। मजे में अहा ना? कौनो दिक्कत नाही ना? नाही दादा, कौनो दिक्कत नहीं है। फोन पकड़ा तो ओकर आई न होए। दुलहिन, सब ठीक बा, ऐसा है। अब कौनो दिक्कत ना है ना? नहीं। दिक्कत सहबो जी करू। अब ऐसा करा, तोहका खर्चवा पानी की जरूरत तो रहबे भाई, है ना? और ले ले, है ना, रख ले। अरे, रहा दे है ना, तो दादा। रखा तो बताई। और सब सही बा ना? दुलहिन, अब सब बढ़िया बा ना? हाँ, सब ठीक है। अब ऐसा है, ओकर फोन तो आई ना? नहीं। ना? अब वो तो ओकर रात का हर चीज का परेशानी होबे करे। हैं? अब ऐसा करा, बात सुना, है ना? एकर रहा दे। अरे रखा, रखा, कौने काम का भाई, रखा यार, रखा। ऐसा है, आवा चली वह कह दी। वहाँ का करे? अरे आवा चली तो बताई वही। का करे? आवा चला। अरे उठा, उठा, चल, चला दुलहिन, चला मकई दी, चला ओटे। अच्छा ठीक है दादा, चला, ये बहुत मनई दिखा। हाँ, मनई दिखा तो, हाँ, चल। अरे यार, बड़ी तेज लैट्रिन लग गई, जाई करे आई तो। अरे राम। अरे बुढ़ऊ यहाँ का करता है? मनवा के मेहररुआ देखा था। अरे। ओह नो! भाई रे बाप भाई। चलिए देखिए, फोन से बताई तो हम का से यार? कल भैया बड़ी तेज लैट्रिन लगी है भाई साहेब। लैट्रिन लगी है? हाँ। यार तोर भौजैया हुई उसी यार, कंपलवा बुढ़ौना से बतलात बा यार। हाँ? नहरवा किनरवा। हमरे भौजी? हाँ यार, उन्हीं दोनों चपक के बतलात हैं, पता अरे नहीं का। चुप रहते हैं यार, हमरे भौजी तबे घास छोले गई है। तोर माछ, माइक माछ, भगवान कसम, दोनों बतलात हैं। हमार माछ खाया जिन तू। जा देख। अच्छा ठीक है बहन, हम जाते हैं। जा देख। अरे, ये तो भौजी और दादा का करता? अरे राम, अब का? अब ना, हियाँ का करता है तू हमरे भौजैया के लिए आई के? हाँ? का करता है बतावा? अरे कुछ ना बचवा, वैसे बैठा रहे, तरीके बतलात रहे। बैठा? अरे तो बतलात रहे बचवा। बुढ़वा बाप समान है, तोहका मरबो तो बेकार रही है, ये बतावा का करी तोहका? अब का के बताई बचवा? अब जाए दे, जाए दे। जाए कैसे दे? अब बुढ़वा, अबे बुढ़वा के चलते हैं हम चार गाँव, तोहका हम बिना मरवाए छोड़ा अरे ना। बचवा, तोरे गोड़े गिरता है बचवा, बाप समझ के माफ कर दे बचवा, बाप का बाप ही समझ ले। बाप एस करत है, जस तू करत है। तोरे गोड़े गिरता है बचवा, माफ कर दे, केहू से कहे जी बचवा, केहू से कहे बाप एस करत है? केहू से कहे जी। तू ई बतावा, तो भौजी, तोहका एस करे चाहे बतावा, हाँ? बतावा। बुढ़वा नालायक रहन, कम से कम तो तू तो समझदारी है, तोहका तो का कहत ही एस काम न करे चाहे, हाँ? भैया गलती होइ गई, हाथ जोड़त है। ठीक है भौजी, ठीक है, लेकिन आज के बाद एस काम जिन करुआ। नहीं, नहीं, जोन कहबा वही मानब। चला ठीक है। अच्छा अब चला, तोहरे सब एक चक्कर में हमरे इतनी तेज लैट्रिन लगी रही, उहो बंद होइ गई। चला घरे।